लेकिन देखो, सबसे सुंदर गांव भर मा, घर भर मा, और पूरे इनके गौवा भर मा यहाँ सबसे सुंदर हम ही बाटेन। देखो कितनी सुंदर मुंदर, गोल मटोल, गोरहर गोरहर, चिट्टी चिट्टी बाटेन। हाँ, अब कोई हमसे कुछ काम नाहीं कहा थे कि कइ लियो। आज हमका 20-25 रोज होइ गा है। हाँ, हैं? देखो हम सुंदर मुंदर बाटेन ना, यही पर हमार जौन आदमी बाटे, हमार मर्दवा बहुत मोहात है हमका, अतना मोहात है, अतना मोहात है कि का बताई। यही पर तो हम अतना लोभान बाटेन। हाँ, का बताई, अतना बढ़िया घर कहाँ मिले, हैं? अगर कोई पूछबो करे कि कछु कइ लियो काम वाम, हम कहि देब हमका अउते नाहीं बाटे, हैं? हमार मर्दवा है नाहीं, हैं? सब संभाल लइ जाए। हाँ, कुछ ना काम करबे, बैठे बैठे खाबे, जेठानी हमरी बनइहैं और हम बैठ के खाबे, बैठ के, कुछ काम ना करबे। हाँ। मैंने तुमको चाहा ये है मेरी मेहरबानी, तू गलियों का राजा, मैं महलों की रानी, तू गलियों का राजा, मैं महलों की रानी। छोटकी रे, ओ छोटकी, एक गिलास पानी ले आव रे। पता नहीं कहाँ मर गई छोटकी, हैं? कि पानी नहीं लावती है अभी तक। हाँ, या गटई हमार सूखा जाता है गर्मी के मारा। छोटकी रे, ओ छोटकी। लियो, लियो सासू अम्मा, लियो पनिया पी लियो, लियो। ई का रे, तई काहे लेके आई पनिया? जब हम छोटकी का गोहराई बाटे, तू काहे लेके आयो? हे सासू अम्मा, हैं? तू छोटकी का घरौतू है, तोका पता नहीं बाटे, हैं? 20-25 रोज होइगा छोटकी का, एक तिनका डोलाइसी तुम्हार छोटकी पतोहिया, हैं? दिन रतिया कमवा हम करित बाटे, हर काम हम करित बाटे, तो छोटकी पतोहिया कुछ नहीं करत ही, दिन रात बस बैठी रहत ही, टिकुली लगाई ली है, बिंदी लगाई ली है, लिपस्टिक लगाई ली है और साड़ी ओढ़ ली है, बैठी रही है, बैठी। हाय रे मोरी मैया रे मैया, बताओ लिहान, यहाँ बैठे आई है वो महारानी बन के, हैं? कौनो रियासत के महारानी है का? एको काम काज नहीं करती हैं। देखो सासू अम्मा, सुबेरवा देखो, हम रोटी बनावे जात रहेन ना, हम कहेन कि चलो, हम भात छोड़ दी थे, चुर जा वही लगिया, हैं? तो ऐसा करो, आटा पिसना निकाल लियो और ओका गूंज दियो, हैं? ला हम फटाफट बेली थे, तुम तवा से उतारा। कहती है, हमका ना आवत है दीदी, हमका ना आवत है आटा वाटा गूंजे कइहाँ, हम घर पर कबो खाना बनइबे नहीं करन बाटे। देखियो सासू अम्मा, ऐसे हमका जवाब दिए थे तुम्हरे पतुआ। भवानी पर जाए सूगा फूटे आग लागे। जब देखे गए ना रिश्तवा, तब तो इनके महतारी बहुत कहत रही कि जवन काम मर्जी काम करवाई लियो, सब कमवा जानत हिन, कपड़ा लत्ता धोवाई लियो, बर्तन मजवाई लियो, रोटी सब्जी बनवाई लियो, हैं? आउमीन चाउमीन बर्गर बनवाई लियो, सब जानत ही हमार बिटिया, सब गुण संपन्न ही, हैं? अहिया आके नखरा मारत ही, हैं? हे सासू अम्मा, और तो और ना, देवर जी का कहत रहे, सुनियो ध्यान से। हम कहेन कि चलो हे छोटकी, ऐसा है ना, चलो दुआरा मारा बहार दे जाए के, अतना माटी वाटी धूर उर उड़ा बाटे, पानी छिटकार के मार दियो। तब देवर जी आए, खूब गुस्सा हमका देखाए, अखिया निकार के। कहा थे कि काहे हमरे मलकिन का तू काम कहियो भौजी, काहे हमरे मलकिन का काम कहियो? बताओ लिहाल, हम तो उनके भौजी रहेन, तब हमार इज्जत नहीं समझिन कुछ। हाँ, देवर जी हमार चार मनई के सामने बेइज्जती कइ दिहिन। हे हमरी सासू अम्मा, हमरे बस के बात नाय बाटे, तुम्हार पतुआ बाटे, तुम ही देखाओ। बताओ लिहाल, हैं? पतुआ का करे मनई लावत बाटे, घर में बैठे के सजावे खरती, हैं? बताओ लिहाल, घर के काम काज न करिहैं तो के करे? हम तो सोचे न कि हमार तू ही बड़की पतोहिया, हैं? दोनों जने आए मिलके ना घर के काम काज संभाल ले जाबो, लेकिन हमका का पता रहा कुल अच्छी निकल जाए। का बताई सासू अम्मा, हैं? बोले के ना चाही, लेकिन कहा बोले दीत बाटे। देवर जी भी ना, उनके हाव भाव चाल सब बदला बाटे, जब से देवरानी जी आई हैं। चली तो, चली देखित बाटे, कैसे बदला उनके हाव भाव। चली देखी तो, कहाँ रह गए हमरे मालिक, अभी तक आए ना? कहत रहे कि अबे आइत बाटे, फोनवा करे रहन तो, तोहरे खरती हम टिक्की लाइत बाटे, चाउमीन लाइत बाटे, आय, गरमा गरम, आबे तो खाई लिहो बढ़िया से, हैं? आ ओते तो फटाफट खाते, हमार चटुआरा बहुत मन कहत है खाए कइहाँ, चटर पटर, हाँ, खट्टा मीठा हुआ है ना, नीक बहुत लागत है हमका, चाउमीन चूमीन बर्गर वर्गर बहुत अच्छा लागत है, अइहे तो खाबे। हे छोटकी, छोटकी रे, ई हम का सुनित बाटे, का सुनित बाटे? का सुनत बाटियो? अब तू जानो, हमका का पता का सुनत बाटियो, हैं? तोहार कनवा तू जानो। देखियो, देखियो सासू अम्मा, देखियो, कवन मेर अलट पलट के जवाब देती हैं। हमार कहे के मतलब ई बाटे, जब तुम घर के छोट पतुआ बाटियो, नवी नवी दुल्हन बाटियो, चलो माना बहिरे ना जाबो, घर के काम काज तो देखबो। आज 20-25 रोज होइगा तू का आए? हमार बड़की पतोहिया दिन रात काम करा करत ही, बेचारी बहिरो के देखत बाटी, गोरू सोरू देखत बाटी, खाना चौका बर्तन देखत बाटी, हैं? थोड़ा बहुत तुहू काम संभाल ले जाओ, जैसे चौका बर्तन देख लियो, खाना वाना देख लियो, हैं? ऐसे ही करबो तो कैसे चली, मने कैसे गुजारा होई? हे सासू अम्मा, हम बताओ कैसे कमवा कैली, हैं? हमरे आदमी कहत बाटे, तुका कुछ काम करे जरूरत नहीं बाटे, तोहर हाथ जौन है ना, मुलायम मुलायम हाथ बाटे। हाँ, बहिरे काम कुछ नहीं करे के है, ना तो चौका बर्तन करे के बाटे, ना चूल्हा उल्हा देखे के बाटे, ई सब काम तोहरे शोभा ना दी। तू अतना सुंदर मुंदर गोरहा चिट्टी बाटियो, हाथ तोहर मुलायम मुलायम बाटे। हे भगवान, देखत ही बूढ़ा, देखत ही कवन मेर कहती बाटे। हमार जब बिहावा होई के आवा रहा, हमका तो दूसरिए तीसरिए भिड़ाई दिहे चूल्हा चौका में। हाँ, आज तक चूल्हा चौका हम संभाले बाटे, और इनका देखो कितना फैसिलिटी मिलत बाटे। सही बात बाटे, ऐसे ऐसे हमरे घर में ना चली, समझी कि नहीं? हैं? हाथ मुलायम बाटे, गोरहा चिट्टी बाटे हैं, हाँ, तो इनका मतलब ये है कि घर के काम काज कुछ न करबो तू? हे अम्मा, हे भौजी, बहुत होइ गवा तोहर सबका, बहुत होइ गवा। हमरे मलकिन का तू सब कैसे बोलियो, कैसे बोलियो हमरे मलकिन का यहाँ, हैं? बताई दो हमका। लागत हमरे बलम जी आइ गए। ए देवर जी, ई तू का कहत बाटे हो? जब देखो, जब देखो, अपने मलकिन के तरफ से बोलत है, जब देखो, जब देखो, हैं? सासू अम्मा कुछ कहा थी, तो एका मतलब ई थोड़ी है कि कौनो बेजा कइ दिहिन, हैं? उनका तो फर्ज बाटे। देखो, कान खोल के सुन लियो, हे अम्मा तुहू सुन लियो, हे भौजी तुहू सुन लियो, हमार मलकिन ही ना, ये घर के काम काज कुछ न करिहैं, हैं? का करे इतना सुंदर मुंदर मेहरारू लान बाटे, गोरहा चिट्टी, हैं? जइहैं घामे में यहाँ लकड़ी वकड़ी तुरिहैं, घास वास काटे जइहैं, चौका बर्तन करिहैं, इनके बेचारी के हाथ मुलायम बाटे, सुंदर बाटे, गोरहा चिट्टी बाटे, करिया होइ जाए कि नाही? वाह रे मेहरगुल्ला, वाह रे मेहरगुल्ला। बता, मेहरारू आए 4 दिन नाहीं बीता बाटे, 25 साल तक महतारी पाल पोस के बड़ा करी है, कवन में तू पलट के जवाब दिया था दहिजरी पुताऊ, हैं? तू का शर्म नहीं आए? सही बात बाटे सासू अम्मा, सही बात बाटे। 4 दिन के मेहरारू आए, देखो, महतारी के नहीं समझत है, न भौजाई के समझत बाटे। हाँ, मेहरारू के तरफ से कवन बोलत है मेहरारू गुलाम? तुहका सबका हम बताए दीत बाटे, चाहे हमका मेहरारू गुलाम समझो, चाहे जो मर्जी समझो, हमरे मलकिन का कोई काम रहवा तो ये ठीक न खाई। हाँ, जवन काम है हमसे बताओ, हैं, हम करबाए, समझी कि ना सब जनी? हाँ, हमार मेहरारू कुछ ना करी। हे मलकिन, तुमहू आपन कान खोल के ना सुन ले बात हमार। हाँ, तुमका बहिरे जाए के कुछ काम करे जरूरत नहीं बाटे। हाँ, हम हन ना, हमसे कहो, हमसे जौन काम है हमसे कहो, हम तुमका कइ के देबे। अरे चौका बर्तन, चूल्हा चौका, खाना पीना, ये तोहार कुछ काम नहीं बाटे। जौन काम है हम करबे, ठीक कही थे कि नहीं? तुम अतना सुंदर मुंदर बाटियो, गोरहा चिट्टी, हैं? काम काज करबो, तोहर मुलायम मुलायम हाथ बाटे, हैं? मुलायम खतम होइ जाए कि ना, रंग तोहर करिया होइ जाए कि ना, तुका कुछ करे के जरूरत नहीं बाटे। जब तक हम हन, हम कुल देख लेबे। अच्छा ठीक है, जैसे तुम कहबो हम तो वैसे करबे। शादी तुमसे करन बाटे और तुम्हार जौन हुकुम बाटे सराखो पइहाँ, जौन तू कहबो वह हम करबे। और अम्मा तुमहू बात सुन लियो हमार कान खोल के, हमरे मलकिन का कोई काम अरहवा, हैं, तो हमसे बुरा कोई होई ना, बताई दीत है। जौन काम करे का है हमसे बताओ, हम कइ देबे। हाँ, लेकिन हमार मेहरारू एको तिनका न डोलाई, एको तिनका न डोलाई, समझो कि ना सब जने? हे सासू अम्मा, चलो, हमका तो लागत है ना, देवर जी जौन है ना, पता नहीं कवन जादू कइ दीसी कि वही के कहे चलत बाटे, वही के। पहिले ये सब नाय रहे देवर जी, हाँ, और जब से बिहावा भवा बाटे ना, पता नहीं कौन जड़ी बूटी लाई है, सुंघाए दीसी तुम्हरे बेटवा कइहाँ। जब देवर जी वही के गुण गावत है, वही के। का रे बेटवा का, हैं? मेहरारू गुलाम बन गए हो तू, मेहरारू के गुलाम। हे अम्मा, तुका जवन लागत है वह ठीक समझो, हमका तुका सिखावे के जरूरत नहीं बाटे। हाँ, जितना भर हम कही उतने भर मानो, समझी कि ना? चल रे पतोहिया चल, हैं? लागत है कि दिमाग सही में सटक गवा है। बताओ लिहाज, हमरे मलकिन से काम करइहैं हमरे अम्मा। हाँ, अतना सुंदर मुंदर मेहरारू लाइन बाटे। हाँ, हमार मेहरारू भला काम करे, वह चौका बर्तन करे, हैं? खाना पीना बनाए, रोटी पोई हाथे से, हाँ, अतना सुंदर मुंदर हाथ मुलायम मुलायम। हे मलकिन, तुमका जौने चीज की जरूरत होई, चाहे लाली के जरूरत होए, लिपस्टिक के जरूरत होए, टुकली के जरूरत होए, हम लाए के देबे, हैं? तुमका बहरे कहूँ जाए जरूरत नहीं बाटे, अपने कमरा में रहा करो और तोहरे मोबाइल का हम रिचार्ज कराए दिहा है, हैं? आपन मोबाइल चलावा करो, आपन ठंडे ठंडे रहा करो, कूलर चलाई लियो और कमरा में बैठी रहा करो, ज्यादा घामे में निकले जरूरत नहीं बाटे, ठीक है? गर्मी बहुत परत बाटे और रंग तुम्हार जवन है ना, करिया पड़ जाए, करिया। घर के आपन देखो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जैसे तुम कहबो हम तो वैसे करबे। अब शादी तुमसे भवा बाटे, तुम्हार बात न मानो तो केके बात मानब, ठीक है? हाय रे दादा रे दादा, बताओ लिहल, गर्मी इतना परत ही ना कि पानी सारे के यहाँ पता ही नहीं लागत है कहाँ जाता है। हाँ, इतना देर से सुबेरे पछलारा गयन बाटे, दोपहरिया होइ गा है। हाँ, सुबेरे से सींचत, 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 सींचत हमार तो हालत खराब होइ गया गन्नवा। हाँ, इतना पानी लागत है कि का बताई। जू कचान है हमार तो, इतना जोर गर्मी बाटे। हाँ, हाफा छूटे लागत है वहाँ घाम में बैठ के। अब की लागत है ना, गर्मी ज्यादा पड़े। हाँ, ठंडी तो परबे नहीं करिस रहा, लेकिन गर्मी जवन है ना, खूब बिकट पड़े, बहुत गर्मी पड़ी अब की लागत है। मोटकी रे, ओ मोटकी, एक गिलास पानी ले आओ तो। अरे राम राम, कहो पेड़वा के नीचवा बैठे तनी भर, तो हवा ब्यार लाग है। हाँ, नहीं तो घामे से तो जू कचाइ गा है, नहीं तो। कहाँ रहि गे रे मोटकी? जल्दी से गिलास पानी ले आओ, प्यास बहुत जोर लाग है, घाम बहुत तेज बाटे, ले आओ जल्दी से। लागत है बहिरवा जेठ जी आए गए हैं, हैं? लेकिन बड़की जिज्जी तो हइये में बाटिन घर पे हैं, ना तो सासू अम्मा बाटिन। अब का करी, का करी, का करी? प्यासो लाग है जेठ जी कइहाँ। हैं? चली हम ही दे दी पनिया, लेकिन हम दिए जाबे कहूँ हमरे आदमी आए जइहैं तो नहका में चार बात पकड़इहैं। लेकिन उन्हों नहीं बाटे, वो तो गए हैं मार्केट कइहाँ, अभी कहाँ से आए जइहैं? ऐसा करी थे, हमरे बेचारू जेठ जी प्यासन बैठा होइहैं, चली हम ही दे दी थे एक गिलास पानी, का होइ जाए मने, हैं? चली दे दी है। पता नहीं कहाँ चली गई मोटकी हमारी, ना तो अंदरवा से जवाबे दियत ही, ना अम्मा कुछ बोलती हैं, हैं? पता नहीं घर में है कि नहीं है, हैं? जाई अंदरवा देखी आई। लेकिन हमरे उन्हों वो होइहैं, हैं? अरे हमरे छोटकनों के दुलहिन, हैं? अंदर जाई कि ना जाई, हैं? कौन पता अंदर में हुआ सोए सा गए हुए। ला बहिरवा बैठा रही है, नहीं तो जाबे जाबे वही बम्बवा पइहाँ पानी पी लेबे, सरकारी नला पइहाँ। हाँ। ले जेठ जी, ले पानी लाएन तुम्हरे खरती हम। ले, ले ठंडा ठंडा पानी बाटे, फ्रिज में से लाएन बाटे, ले पी लियो। अरे छोटकी, तुम काहे लायू? मोटकनो कहाँ गइन ही? और हमरे अम्मा कहाँ गइन ही? हैं? बताओ तो। अरे जेठ जी, वे दीदी गइन ही मार्केट कइहाँ सामान आने खरती, और सथवा में यहाँ सासू अम्मा चली गई ही। हाँ, दोनों जने घर पर है नहीं, ई पर हम कहे ला हम ही लइ जाई तो पनिया दइ दीत बाटे। लियो जेठ जी, लियो पानी पी लियो। चलो बहुत बढ़िया करियो, तुम पानी ले आओ, गटई हमार बहुत सूखत रहा, प्यासन बैठा रहन, खेते में काम कइ के आए रहे ना, हालत हमार खराब होत रही। लाओ, अच्छा लाओ हम पनिया पी ली, प्यास बहुत जोर लाग है। वाह रे मलकिन वाह, हैं? तूका हम काव कहन ना है, आ तू का करत बाटियो, हैं? तूका समझाएन है ना कि घर के काम कुछ नहीं करे के जरूरत है, हैं? आ तोहर कैसे मजाल भवा एक गिलास पानी लावे खरती? अरे बाप रे बाप, ये हमरे मनसवा कहाँ से आइ गए? नाहक में बवाल खड़ा कइ दिहे अब्बा। हाँ, नहीं तो हमहू का लड़िहैं, हैं? और जेठो जी का लड़िहैं, और सासू अम्मा का लड़िहैं। हे हमार छोट भाई, ई तुम का कहत बाट्यो, हैं? बताओ, हम खेत में यहाँ काम कइ के आए हैं, तुम्हरे मलकिन एक गिलासा पानी का दइ दिही, तू काहे का डांटत है, बताओ तो? हे भैया, हम तूसे कुछ नहीं बोलित है, जवन बोलित है ना, अपने मलकिनिया के बोलित है। हाँ, और तू हमरे पति पत्नी के बीच में काहे इंटरफेयर करत हो? वाह रे हमार छोट भाई, हैं? तूका पढ़ाएन लिखाएन हम, हैं? हर चीज के खर्चा हम उठाएन, हम कहा किसानी करे लागेन, और तुमका पढ़ाई लिखाई के नौकरी पेशा वाला बनाए दिहन, आ तू हमही से अंग्रेजी झारत हो। ई सभे करत है, तू हमरे ऊपर कौनो एहसान नाई कइ दिहो है, समझो कि नाई, जौन हमका तू सुनावत बाट्यो। हाँ, सभे करत है, अपने भाई खरती सभे करत है, आ महतारी बाप अपने लड़के बच्चन के लिए सभे करत है। हाँ, जौन हमरे ऊपर एहसान न जताओ, बताई दीत है तुमका हम। देखत हो अम्मा, देखत हो, हैं? तुम्हार बेटवा कौन में हमसे ऊंची आवाज में बोलत है, हैं? जब से ब्याह भवा है ना, ये सार बदल गए हैं, बदल, हैं? इनका देखो, कौनो ठिकाना नहीं लागत है। का बताई बनवारी बेटवा, हमहू परेशान होइ गए हैं। मेहरारू पता नहीं कौन जादू कइ दिहिस, का लाई के खवाई दिहिस कि अपना बस मा कइ लिहिस, बस मा। हाँ, मेहर गुल्ला होइ गई है, मेहर गुल्ला। हे अम्मा, फिर से तू हमका मेहर गुल्ला बोलियो, फिर से हमका तू मेहर गुल्ला बोलियो। बिल्कुल सही कहा तू सासू अम्मा, जवन देखा जात है वही कहा जात है। एमा कौनो गलत नहीं बात है, न कौनो बेजा बात है। जवन सासू अम्मा कहती है ना, बिल्कुल सही कहती। मेहर गुल्ला तो होइ गए हो तू, जब से मेहरारू आई है ना, तोहरो भाव नहीं बैठत बाटे। हाँ, कवन मेर अंग्रेजी झाड़ झाड़ बतावत बाटे हमका सबका, हैं? बहुत होइ गवा, बहुत होइ गवा, अपन बेइज्जती हम बहुत सही कइ लिहन। हाँ, ए मलकिन, सामान वामान बांधो, सामान वामान बांधो। अब हियाँ हमका एको मिनट नहीं रुके के है, एको पल नहीं रुके के है। चलो, चलो हियाँ से चलो। हे सुनो, ऐसे काहे बोलत बाटे हो? हैं? कहाँ जावा जाई? हैं? घर द्वार छोड़ के, हैं? ऐसे काहे बोलत हो? ई बताओ हमका, तुमका चले के कि नाहीं चले के है? अबहीं बताइ दियो साफ साफ हमका, चले के कि नाहीं चले के है? न तो हम जाइत है अकेले घर द्वार छोड़ के। हाँ। ऐसे काहे बोलत बाटे हो? जहाँ तू रहबा हुआँ हम रहबै, हैं? शादी भवा बाटे, हैं? जहाँ तू रहबा हुआँ हम रहबै, हमहू चलित है तुम्हरे साथे और का। बताओ लिहल हमार बेइज्जती कैसे करेंगे, हैं? सब जने मिलके। हाँ, हम यहाँ एको पल, एको मिनट न रहबै। चलो, यही लागे चलो। भैया बाबू लोग, अभी स्टोरी खतम नहीं भवा है, हैं? आप लोग का ई स्टोरी ना हमें उम्मीद है कि बहुत अच्छा लगा होए, हैं? अगर अच्छा लगा होए ना तो वीडियो लाइक कइ दिहो और नीचे लाल बटन जौन है ना सब्सक्राइब कइ दिहो। एके भाग 2 देखे के है ना तो नीचे कमेंट में जरूर बतावा करो कि भाग 2 देखे के है और नीचे लाल बटन दबाई दिया करो सब्सक्राइब वाला, ठीक है? एके भाग 2 आई जाई। अगर ये पर ज्यादा प्यार दुलार दिखाइबो, लाइक करबो और सब्सक्राइब करबो और कमेंट करबो तो एके भाग 2 जरूर आई, ठीक है? फिर मिला जी अगली वीडियो में, यहाँ देखते रहे दीपक अवधी कहानियाँ, ठीक है? याद रखियो चैनल के नाम, ठीक है? फिर मिला जी अगली स्टोरी में यहाँ।